पतोहिया, पतोहिया रे! का भै सासू अम्मा? घरा महिया मसाला पीसत रहेन। नानी नहीं के हमहू जानित है कि तू घरा महिया मसाला पीसत हेउ, लेकिन पहिले भैंस खड़ी है, ओका चलाए खवाई के हटाई के बांध दियो, तब ओकरे बाद में जा अपन मसाला कुसाला पीसो कुसो। ठीक है सासू अम्मा, ठीक है। हेलो। हाँ सुनीता, का बोलत हो? बस कुछो नहीं है, घर के काम धंधा करित है। अच्छा सुनीता, तुम्हें पता है, अच्छे कंपनी महिया हमें जॉब मिला है। आज तुहू करत होतिउ ना, तो हमरे निहत 25-30 हजार तोहरो सैलरी होत। हाँ सखी, जानित है कि अच्छा जॉब मिलत, हमहू करी तो तनख्वाह, लेकिन का करी, ससुरे महिया हमरे मूड़े माथे बहुत जिम्मेदारी बा, और सास हमार चाहत ही कि नौकरी चाकरी ना करे, घर ही के काम धंधा करे। अरे सखी, सास तहार नाई मानत है ई, तो जीजे कहिया समझाओ ई। आखिर महिया इतना पढ़े लिखे हू, इतना डिग्री लेहे हू, इतना अच्छा अच्छा नंबर से पास भये हू, तो घर मा बैठे खरती? नौकरी चाकरी करो, बहिरे रहो, बहिरे दुनिया देखो ई, घरहू के काम करो, नौकरियो चाकरी करो। आजकल के जमाना महिया घर मा बैठे काम थोड़ी चलत है। जीजा कहिया मनाओ। अच्छा ठीक है सासू अम्मा, ये हमरे बैठी ही बात करित है। का हुए? केकर फोन हुए? ए सासू अम्मा, हमरे सहेली का फोन रहा, एक ठो बात बतावे के रहा। कौन बात? ए सासू अम्मा, जौन हमार सहेली रानी रही, हमरे साथे वो पढ़े लिखे रही, कंप्यूटर क्लास कहे रही, कोचिंग कहे रही, बहुत अच्छा डिग्री से, डिवीजन से वो पास भये हैं, तो उनके बहुत अच्छा कंपनी महिया जॉब लाग गए सासू अम्मा, 30 हजार सैलरी पावत हैं। कहो तो हमहू जाई इंटरव्यू दे आई। बियाहे के पहिले तोहे देखइये महिया तोहे मिनहा कह दे रहन कि तोहे नौकरी चाकरी नाई करेक है, घर के झाड़ू पोछा बर्तन गोबर कटका गोरू बछरू काटे बीने दावे निरावे करेक है, आ तू नौकरी खातिर मरी जात हिउ। तोहे कलेक्टर बनेक है? कलेक्टर सलेक्टर कुछ नाई बनेक है, एका अपने मन से ख्याल हटाए दियो तू। ठीक है सासू अम्मा, अब ना करबे, ऐसे खाली तुसे पूछत रहन। अरे नाई जी, समझ में आइ गे रहा, उ तो हमरे सहेली के फोन आइ गे रहा, तो वह हम पूछ लिहन। एक बात कहित है, कान खोल के सुन लियो, यह घर मा जो नौकरी चाकरी के नाव लेबू ना, तो उ झापड़ मारब ना कि तहार मुंह घूमि जाई, और कितौ आज के बाद नौकरी चाकरी के नाव लिहू भर ना। ई जो नौकरी चाकरी अपने दिमाग महिया रखे हउ ना, एकर ख्याल अपने मन से हटाए दियो। और हमरे घरे नौकरी चाकरी नाई करेक है। आखिर महिया 20 बीघा हमरे घरे खेत है, खेती बाड़ी सब कुछ होत है, कौनो चीज के कमी है? जौन इगरी डिगरी धरे हउ ना, इगरी डिगरी धरे रहो, ओकर हमें कौनो जरूरत नाई है। हमरे घर के काम करेक है, इहे काटो बीनो, गोबर, झाड़ू, पोछा, बर्तन इहे करो, एकरे आगे ज्यादा कुछ सोचू भर ना। जाओ गोबर पाथि आओ और भैंसी का चारा पानी चलाए दियो, खाना पीना बाद में बनायू। ए भैया, काहे भौजी कहिया इतना डांटत हो? आखिर भौजी पढ़ी लिखी ही, नौकरी चाकरी करा चाहत ही, तो उन्हें करे दियो। और हे अम्मा, तू काहे इतना डांटत हो? आखिर महिया भौजी घरहू के काम धंधा करिहैं, अपन नौकरियो चाकरी करिहैं, इतना पढ़े लिखे ही, गोबर कंडा करे खरती? काहे नहीं भौजी कहिया नौकरी करे देते हो? कान खोल के सुनि लियो, हमरे मर्दे मेहरारू के बीच मा तुहें बोले के कोनो जरूरत है नहीं। जौन हमार महतारी कहे, वह भर इन्हें करेक है। वैसे ये काम ज्यादा इन्हें नहीं करेक है मटको का। तैं अपने काम से काम रख, फालतू काम के चक्कर मा मत पड़। जा तू खाना पीना खाए के अपने कॉलेज। ये गांव भर मा सबसे ज्यादा पढ़ी लिखी होशियार हमरे भौजाई है, हर एक चीज मा सुंदर मुंदरी, और तब्बो नौकरी चाकरी ना करे तो एकदम बेकार है। केउ कहे रहा कि इतना पढ़ी लिख के आवे? का करे इतना पढ़ी लिख ली रहा? यह घर मा केउ हमें समझी नहीं सकत। जई पाथि आई गोबरा, नहीं बस सासू अम्मा फिर चिल्लाए लगिहैं। अम्मा के हमरे करम तकदीर फूटि गए बा। इतनी पढ़ी लिखी समझदार पतोह पाए हैं तो उसे गोबर पथावत ही। और एक जने भैया हमरे हैं, ये वो अपने महतारी के पल्लू महिया बंधा है, जौन महतारी कहत है वह करत है। ई नहीं कहते कि हमार मेहरारू उतना पढ़ी लिखी होशियार बा, तो लाओ बहिरे के दुनिया देखाई वका हम। चला जा हमरे आँखी के सामने से, नहीं मारब ऊ झापड़ कि घूम जाए तहार मुँह। बड़े छोट के कोनो इज्जतिये नहीं है। आए है भौजाई एक साइड से हमें जबान लड़ावे। हाँ, जाइत है। ला अपनी बिटिया के तेल लगाए दी, तेल लगाए के दूध पियाए के सवाए देई, फिर चली आपन काम धंधा करी हम। का रे मटकी भैंसिया, बिटिया लेहे पकड़े बैठी हउ, घर मा काम धंधा जौन फैला पड़ा बा, ऊ के करे? ए सासू अम्मा, हम कहन कि ला बिटिया के तेल लगाई के सवाए देई, फिर काम धंधा करी। काम धंधा तो पूरा दिन करेक है अम्मा। तेल सेल रहे दे लगावे का बिटिया का, सवावे फवावे का, अपने आप सोई जाए बिटिया। बैठाए दियो और जा अपन काम धंधा करो। ए सासू अम्मा, दुई रोज होइगे अपने बिटिया के तेल नहीं लगाए पायन, आज लगाए लिए दियो। काम धंधा तो पूरा दिन कइ लेबे। अच्छा सासू अम्मा, जाई हम काम धंधा कइ लेई, आ तेलवा तुही लगाए दो हमरे बिटियावा के। तू हमका का मढ़वत हो? तू हमका का मढ़वत हो माई? हम तोरी बिटिया के तेल लगाए दी? माई आई है हमार नानी बने का, माई बने कोशिश करत है ये। कौन गलत कहत ही भौजी अम्मा? जब भाभी का काम धंधा करे कहिया पठवती हो, तो तेलवा तुही बैठे बैठे लगाए दियो। कान खोल के सुनि लियो भैया तू, ये सास पतोह के बीच महिया तू बोलो भर ना, इतना बोली ना, डांटी ना, गरियाई ना, तो इनके मोटको के समझ महिया नहीं है। घर गृहस्थी कैसे चलावा जात है, इन्हें पता है? कैसे काम धंधा करा जात है, कैसे रहा जात है, कैसे नहीं रहा जात। पढ़ी लिख लिहो, डिग्री ले लिहो, एकर ई नहीं मतलब है कि घर गृहस्थी कैसे चलत है। कान खोल के सुनि लियो, हमरे सास पतोह के बीच में बोले का कोशिश करो ना, जब देखो तब तू आई जातो पटर पटर बोले खरती। ए अम्मा, जब से भाभी के बियाह भय, तब से तू लड़िन झगड़ के गरियाइन के भौजी से बात करत हू। कहियो प्रेम से प्यार से भौजी से बात किहू तू? हमसे जबान न लड़ाओ भैया, नहीं मार के उ झापड़ अब्बे तोहार कनपटी लाल कइ देब हम। मार के देखाओ हमें, देखी कैसे हमार कनपटी लाल करत हू। इतना पढ़ी लिखी, इतना समझदार हमार भौजाई बाटे, भैया कहिया तो जोरू का गुलाम बनाए बाटू अपने, और भौजी कहिया हमरे एकदम नौकरानी बनाए लिहू, नौकरानी से बेहद बनाए लिहू तू। जाए दे देवर राजा, हमरे खरती लड़ाई ना करो। पढ़ाई लिखाई, शौक सपना हम सारा भुलाए गेन, यह बस हमरे यह याद बाय। भौजी हो, तू शुरुए से बोलियो नहीं, आपन जबान बंद कइके राखियो, यही नाता तुहें एकदम से नौकरानी बनाए दी। अगर शुरुए से बोले होतियो ना, तो हमार अम्मा इस कैंची ना चलैती चपर चपर। और भैयो कहियो मना एकदम से दबाए दी, जोरू का गुलाम बनाए ही। भैयो कहियो बोलिन नहीं, भैयो कौनो अच्छी जिंदगी नहीं जियत है। जौन हमार माई कहत ही बस तौने करत हैं, सो महतारी के पल्लू महिया अपने बन्हा है। भय नाई सुबियर, हमरे महतारी का cut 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 kit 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 चालू होई गए। जा मटकी ते ऐसे काम धंधा कर, अब बिटिया का लई जाके खटिया पर ओलार देत है, लेकिन तेल फुलियल है, हम ओका न लगाइब। ठीक है सासू अम्मा, जैसे कहो तो वैसे करब हम। बताओ भला, ई नास काटा भौजाई खाती हमसे हरदम किट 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 लड़त है। आखिर में ये न बोलब गरियाइब ना, तो घर गृहस्थी कैसे हमार चले? सब बर्बाद न कइ दिए हैं मोटको। लियो पानी लेन पियाए देई। आ जाई देखी अपने बिटियावा कहिया, हमार बिटियावा सोइस कि नाई सोइस। दी रोज होइगे अपनी बिटिया के न तेले लगाए पाएन, न मुड़वे पहिरे एक पसर धए पाएन। भला कैसे सोई हुए हमार बिटिया? देवर राजा हमरे केतना हमरे ओर से अपने महतारी कहिया बोलत है, सिखवत समझावत है, लेकिन हमार सास मने ही नहीं तैयार होत। काश कैसे हमरो मर्द मिला हुआ समझदार, तो ई दिन काहे हमारे बीतत? झाड़ू पोछा गोबर पानी महिया, इतनी पढ़े लिखे रहन, इतना डिग्री रही, इतना सुंदर मुंदर रहन, कहूँ कामो धंधा करित, घरो गृहस्थी संभारित, का करे ई दुख के दिन आपन झेलित हम। लेकिन का करी, हमार करम तकदीर फूटि गए, सासु वही मेरे मिली और मर्दो हमार वही मिला, का करी। अपने घरे रहन हमार कितनी हंसी खेलती जिंदगी बीतत रहा, ससुरारी मा आइ गेन हमार सासु नरक बनाए दिहिस जिंदगी। चली देखी भला हमार बिटिया सोई कि नाई सोई, दूधो नाई एक पसर पियाए पाए रहन। सासू अम्मा बोले लगी, चली आयन। कहाँ गए रे छोटकी पतोहिया? अरे सासू अम्मा, उठी हैं, तैयार होत हैं। अबहीं नवा नवा बियाह भय है, कहे तैयार होत ही बिना सासू से पूछे? ए सासू अम्मा, वनही से पूछ लियो ना, अब आवे तो। ऑल the best देरानी जी, हम्मे तो नौकरी नाई करे का मिला, लेकिन तू सही से किहू। तहार बात दूसर है जेठानी जी, हमार बात कुछ अलग है। इतना पढ़े लिखे हैं, इतना डिग्री है, इतना सब कुछ हमरे अंदर काबिलियत है, तो हम नौकरी कैसे नहीं करब? अब देखियो ई। कहाँ चलियो पतोहियो, बैग वैग लइके? अभी कलिए तहार बियाह भा है, आज कहाँ चल दियो तैयार होइके बैग वैग लइके? आशीर्वाद दियो सासू अम्मा, जाइत हई अपने नौकरी पहियर। आखिर में इतना पढ़े लिखे हैं हम, तो घर में चूल्हा चौका करे खरतीन? अरे घर में चूल्हा चौका करब, घरो दुआर देखब संभारब, लेकिन आपन नौकरियो करब। हम आपन नौकरी नहीं छोड़ब। बियाह के पहिले हम तुसे बताए दे रहन और तू हमसे बताए रहो कि नौकरी नहीं करे है, लेकिन हम तहार बात ही मारब नहीं। हम जाइत हई अपने ड्यूटी। का कहे रे पतोहिया, नौकरी करबे ते? नौकरी किए से तू पूछियो? अरे दादा रे दादा, जैसे सासू अम्मा हम्मे नौकरी चाकरी नाई करे दी, कहूँ वैसे हमरे देवरनियो न करे दिए। हे अम्मा, नौकरी करे का हम परमिशन दिहन है। का कहो बेटवा? उड़ाओ, उड़ाओ सर पर चिड़िया के निहायत। काल का मूड़े चढ़ के टांडो करी है ना, तब तुहे पता चले। अरे सासू अम्मा, का करे खरती टांडो करब हम? पढ़े लिखे हैं नौकरी चाकरी करे खरती कि टांडो करे खरती? हे अम्मा, जैसे तू भौजी का मन मारी है नौकरानी बनाई के रखे है, वैसे हम अपने मेहरारू का नाई रखब। हम बियाह किहन है पूरा बोढ़ पक्का कई के, जौन तहर मन कहे तवन तू करो, खुली के आपन जिंदगी जियो। तुहे कोनो घुट घुट के घर में जिंदगी नाई देख, अपनी मर्जी से तू जियो, अपनी मर्जी से हमहू जी। तो सुनी लिहु सासू अम्मा, दोनों के बराबर के हकदार है। जब लड़की अपने मर्जी के घूम सकत है, टहर सकत है, नौकरी चाकरी कर सकत है, तो ऐसे मेहररुआ अपने मर्जी से घूम टहर सकत है। और रही बात काम के, और सासू अम्मा, हमसे ज्यादा पिकिर पिकिर बोलो भर ना, हम जेठानी नाई हई कि तोहर भाषण सुनब और तोरे हाथ में हम कठपुतरी की निहाइत नाचब। अरे दादा रे दादा, ई तो बड़ी तेज निकरी, इससे बोलब खतरा से खाली नाई है। अरे दादा रे दादा, सासू अम्मा ऐसे बैठ गई, कुछ बोली नाई देवरनिया कहिया। चलो मैडम, छोड़ दी तुम्हें ड्यूटी पे ही, नाई देर हुई, वैसे हम अपने ड्यूटी चला जाई। हाँ जी, चलो। बताओ भला, कल ये बियाह कई के आई हैं, आज हमरे बेटवा कहीं अपने कब्जा में कइ लिही। एका तो सबक सिखवही के पड़े, नहीं तो ई घर भरे का अंगुरी नचाए। देखियो बूढ़ा, ई हम ना होई कि जौन बोल देबू, गरिया देबू, चिपाई मार के सहि लेब, हमें नौकरानी बनाई के रखबू। ई हमार देवरानी हुए, ई नौकरी करे। देवर राजा हमरे रहे, ई हमार केतना सपोर्ट करत रहे कि अम्मा हो पढ़ी लिखी बा, नौकर चाकर ना बनाए के रखो, काम धंधा करे दो, बहरे के दुनिया देखे। लेकिन तू नाई मान्यू, जब वो दूसरे मेहरारू के साथे लड़त रहे, तो का वो अपने मेहरारू के साथ नाई देहे? लई के अपने मेहरारू के नौकरी पहियर। अब तू खुद बच के रहो कि तहार का हुए। अबहीं तक तू अपने अंगुरी सबका नचायू, लेकिन तुहें अब नाचे के पड़े। ए अम्मा, हमें तैयार कइ दो, हम स्कूले जाबे। हाँ बिटिया, चलो बार बार तहार बांध देई और टिफिन पैक कइ दी, अपन जा लेके स्कूले। मोटको के भी पर जामी गए, उड़े लागी ओकरे साथे। अब कंट्रोल करे के पड़े यहू कहिया अब। बताओ भला, किस जवाब दे के हमें चली गए? आज तक हमरे सामने इनके बोली नाई निकरत रहा, लेकिन वही छोटकी भतार काटिंग नाता ई इनहू का जबान निकरे लाग, तड़ातड़ हमें जवाब दिए लागी, इनहू जबान खुली गए। अब हमें कुछ न कुछ तो करे ही के पड़े। ए जी, जेठानी जी तो बहुत पढ़े हैं। और का, तुहसे ज्यादा हमार भौजी पढ़े लिखे हैं, होशियार ही, कंप्यूटर क्लास के हैं ही, अच्छा अच्छा उनके इतना अच्छा अच्छा मेरिट है, सबको डिग्री है कि का बताई। लेकिन का करें, पढ़ाई लिखाई के रही, नौकरी चाकरी करे का उनका शौक रहा, ख्वाब रहा, लेकिन का करें, हमार अम्मा, हमार भैया करे ही नाई दिहिन। हम बहुत सपोर्ट किहेन अपने भाभी के, लेकिन तबो हमार अम्मा, हमार भैया नाई मानिन। अगर आज हम तहार सपोर्ट ना किहे होतेन, तोहरे बराबर हम ना खड़ा होतेन, तो तुहू कहिया हमार अम्मा ना करे देती। बताओ भला, हमसे ज्यादा हमार जेठानी पढ़े लिखे हैं ई, लेकिन ई वही घर मा कैद होई के रह गई। हमार सासू अम्मा, हमरे जेठ जी एक पैसा कदर नाई किहिन, नौकरानी से बेहद राखे है हमरे जेठानी जी का। बताओ भला, इतना पढ़ लिख के, इतना सब कुछ डिग्री डिग्री होते हुए कौन फायदा है? तू तो सहिए कहत हिउ, लेकिन हम का करी, हमरे महतारी और भाई के आगे हमार चला नाई। हम बहुत कोशिश किहन कि हमार भौजी पढ़ावे लिखावे, कहूँ नौकरी जॉब करें, लेकिन हमारी सब किया कराए पानी फेर उठा। बताओ भला, हमार जेठानी इतना पढ़े लिखे, इतना होशियार, इतना सुंदर मुंदरी, लेकिन बियाह कई के आई यह घर मा, सब कुछ भुलाई गई, अपन जिंदगी जिए भुलाई गई। यही काम धंधा, झाड़ू पोछा, सबके गारी फटकार में ही उनके जिंदगी बीत गए। काल का लड़के पढ़ के उनके बड़ा हुए, कहें काव किहू हमरे खरती। हमार जेठान के दुख हमें देखि नाई जात है। तू का कह सकत हू? कोशिश करके देख लियो, जब हमार भैया वही लायक है, तो वहाँ दूसरे कौन गलती है? भाई, जल्दी से बाइक लेके चलो, जल्दी घरे पहुँची। घरे चली के हमें काम धंधा करे के है। हमरे जेठान कहिया ई ना महसूस हुए कि हमार जेठनिया पढ़ावत लिखावत है तो काम धंधा नहीं करत। हमें बराबर अपने हक के काम करे के है। सबिता, तू बहुत समझदार हेउ, यही मेर देवरानी जेठानी रहक चाही। कम से कम तू इतना समझदार तो हेउ, हमरे भाभी के सिधाई के फायदा तो नहीं उठावे के कोशिश करतिउ। तुहू जैसे बात करत हो, यस हमरे मन मा कभो आई नहीं सकत। हमें अपने जेठान का देख के दरियक लागत है। जल्दी जल्दी लेके चलो, हम खाना पीना बनाई। पढ़ी लियो बिटिया, पढ़ी लियो। जितना आंसर बताए हन, उतना सब याद कइ लियो। बिहान तोरे सर इहे पूछिहैं। हे अम्मा, इहे वाला क्वेश्चनवा याद कइ ली, A for apple, B for ball, C for cat। हाँ, हाँ बिटिया, जौन जौन हम देहे हन, उहे उहे उतना याद कइ लियो। ई तो हमेशा याद करे के रहे, हरदम पढ़े लिखे का काम लागे बिटिया। हाँ, हाँ, अपना मारी कलेक्टर भए ही, बिटिया कहिया कलेक्टर बनाए जात ही, घरे घरे कलेक्टरे बनी है। अच्छा, पाई मार के खाना बनावत ही, खाना बनाई लियो। ए सासू अम्मा, तुहे कौन प्रॉब्लम होत है? तब जेठानी जी अपनी बिटिया कहिया पढ़ावत ही तो। अरे दादा रे दादा, ई चुड़ैलिया कब से आई गए? हमार चाची बहुत अच्छी हैं, हमरे अम्मा के बहुत सपोर्ट करत हैं। का भे सबिता? का भे रे, कुछ नहीं भे। और तोहका मेहरारू के बीच में बोले के कौनो जरूरत नहीं है। ए चाचा, हम बताई का भे? का भे बिटिया, बताओ का भे? ए चाचा, अम्मा हमें पढ़ावत ही तो दादी बोलत ही, कहत ही अपनी बिटिया का कलेक्टराइन बनावा चाहत ही, कलेक्टराइन बनावे खातिर मरी जात ही। यही ना तो इनके बाती पे हमें गुस्सा लागत है। ए सासू अम्मा, जब से हमार जेठान बियाह कई के घर में आई, तब से हमरे जेठान के जिंदगी नरक बनाए दियो। उनके बोलती बंद कर दियो। अपने मर्जी से वे बोल नहीं सकती, चल नहीं सकती, खाए नहीं सकती, पहिन नहीं सकती। इतना उनके जिंदगी तो नरक बनाए दियो। लेकिन अबहीं तक जौन किहू तौन किहू। अब आई गएन हम, अब देखो हम अपने जेठानी के कैसे मुँह खोलवाइत है। आए दो आज जेठ जी का ई, ना उनके कान भरी तो कही का रहा। बिहान से वह हमरे साथे जइहें जॉब पर और साथे अइहें, साथे खाना बनावा जाए, साथे साथे जावा जाए। ये घर मा रहि के कौनो इज्जत नाई है। देखत हो मटकू, तोहरे खातिर केतना हमें पकपकाती हैं। अरे रहै दे देरानी जी, हमरे खातिर सासू माँ से झगड़ा उगड़ा ना करो। हमें कहूँ नौकरी ओकरी, कहूँ जॉब वॉब नहीं करेक है। हमें यही घरई में ही चौका बर्तन गोबर पानी करेक है, यह हमारी जिंदगी है। ई का कहत हो देवरानी? इतना पढ़ी लिख के इतना डिग्री तोहरे पास है और तू गंवरवने से बात करत हो? अरे तोहरे देवर जी हमें तोहार टीसी, मार्कशीट, सारा डॉक्यूमेंट सब कुछ देखाए देहे है। हमसे ज्यादा पढ़े लिखे हो, हमसे ज्यादा डिग्री है, हमसे ज्यादा मेरिट है तोहार, सब कुछ तो है। इतना पढ़ी लिख के ई सास तुहे बैठ के दिन भर गुर्राए, तुहे गरियावे, तू इहे सुनत हो? ई सब काम छोड़ो, काल से तुहे हमरे साथे चलेक है, जॉब करेक है और घरहू के काम करेक है। अब बूढ़ा टूढ़ा अपन यहीं रहैं, खाए पिए और खाए पी के यहीं अकेले टर्राए। भड़काए दिस, भड़काए दिस जुल्फैया भतार काटी हमरे मोटकी पतोहिया का। नहीं मोटकी पतोहिया का जहाँ गाते हैं तहाँ खड़ी रहत रही, इनके हिम्मत नहीं रहा हील दिए। ये भतार काटो, इनके भड़काए, इनके जबान खुलि गए, हमहू से कर्राए लागी अब। ए सासू अम्मा, तुहका ज्यादा बोले के जरूरत नहीं है हमरे देवरानी जेठानी के बीच में। ए अम्मा, अबहीं तक तो हमरे सब चुप रहेन, लेकिन अब चुप नाई रहब। अब जौन हमरे सबका बोले का तौन बोल लिए दियो। यह घर मा चाहे जितना पढ़ी लिख के आओ, एक पैसा कदर नाई है। पाथे गोबरे है, निरावक धाने जाए है, कटही का है, लेकिन अब उ मेर नाई चले। जैसे हमार मेहरारू अच्छे से पढ़े लिखे बा, नौकरी जॉब पर जात है, वैसे हमार भाभी जइहें। अपने मेहरारू मा, अपने भौजाई में ही हम कौनो भेदभाव नहीं रखब। अब का कहू देरानी जी, हमार बाप महतारी बहुत शौक से पढ़ाए लिखाए रहतन, पेट काट के चार पैसा, कि हमार बिटिया पढ़ लिख के अपने हाथ पैर पहियर खड़ी होइ जाए। लेकिन इनके सज्जा हमें देखे गए तब्बे मिनहा के दिन बहुत कुछ करा चाहत रहन, लेकिन वही बियाहे में ही फेरा लेते समय हमार शौक सिंगार, सपना, पढ़ाई लिखाई सब जल के भस्म होइ गए। ये बूढ़ा हमार नरक के ज्यादा हमार बेहतर जिंदगी कइ दिही।